कि मेहरारू रहा हियाँ गाँव मा। हाँ, हम रही परदेस मा। अब ये उठावे मजा पूरा घर के। घर चाहत है। यहाँ कमा के दिहे तब हम मजा करबे, बेईमान। अब आओ रईस का तोहरे नहीं, तोहरे कमाई के हमें कौनो भरोसा नहीं भैया। तू देख तो उनका दियो, मेम साहब का जेका लेकर आए, हाथ भरे घुघुटवा काढ़ के चलती तोहार मेहरारू। एक तो भाई हमार इतना चारों ओर हमें बर्बाद करे दियत है, हमार नाम गंद होवाए दियत है कि हमार भैया अइस है, हमार भैया वस है। लियो दादा, जकरे लिए नीक करो, वो हमहीं के उल्टे चोर बनाए दियत है। गाँव गढ़ी में तो ऐसा मेर होई गवा है कि अब का कहे। और चार आदमी मजा लियत है। हाँ? का बड़बड़ात हो? नमस्ते भैया, का हाल है? बस ठीक है। का बड़बड़ाई थे भैया, जिन्हें बड़े भाई हमरे हैं, जानते हो? उनका तो जाने थे, का बोलते हैं? हिस्सा हमार पूरा हमार बैठ गए। अच्छा। तो हम एक यहाँ उल्टे बदनाम करते हैं चारों तरफ गाँव में यहाँ। हाँ। हम करी तो का करी बताओ? बहुत दिक्कत है। हाँ, बताओ का करिए, तू ही बताओ हमें, तोहिन सब भैया को तोरे बड़के भैया बुलाई तब, तोरे भैया का बुला ले, समझौता कर लो, एक दो चार आदमी है ना भैया। बुला लियो भैया, हम तो चाहते हैं चार पांच आदमी के बीच में समझौता हो जाए, ठीक है, हो जाए। हाँ। दुनिया काहे मजा ले पावे। हाँ, तो कहो तो सब ठिल्ली उड़ावा था गाँव नहीं तो बुलाए उन्हें, अगर मान जात हो तोरे सबके कहा तो ठीक है। हाँ। बुलाओ। भैया कमलेश भैया, कहाँ हो मालिक? कमलेश भैया। क्या हो बाबू? यार, यार भैया बुलावा नहीं हो, का हो? बाबू, बाबू, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का भैया बताओ, के बुलावत है? या इन्हीं छोटके भैया तार बुलावत रहे, का? हम ना बुलाए ने भैया, नहीं बुलाई, नहीं पूछो, पूछो। उनका तो तीसरे दिन का है नौटंकी है, उनका तो तीसरे दिन है बुलौआ रहत है, तीसरे दिन बुलावत है। तीसरे दिन का इनसे पूछो, इन्हें बुलाए नहीं, हम मना कहवाओ कुछ, एक बात जान लियो। देखियो, देखियो, का सरकत, देखो, सरकत चला जाते हैं। देखियो, नहीं गिर ना पड़ो, भराए ना पड़ो, नलियो में, नलो में ना चला जाओ। मैं जब देखो इनके भैया, ये भाई पटीदार हो, जब देखो उतना बड़ा मुंह फुलाए और बैठा रही हैं। ना तो हमें ही बताओ, ये हमें काहे गंधवावत है इधर उधर चार आदमी से? कहा तो हमार भैया, ये हमार भैया, बस हमार मार के हिस्सा पूरा बैठ गयो। तू कमाई दुनिया भर के शहर में, हम हियाँ बैठ के मजा मारो दुनिया में, हाँ, देखो, सुनो, ये कमाए शहर में, हम मजा मारी थे, मने हम यहाँ गोबर पानी, खेत पानी हम देखी, हम मजा मारी थे, बेईमान करे, जहाँ तू बेईमानी करे। मेहरारू हमरे अपना गहना रहा, गहना। सबे लेके बैठ गए, कुछ ना बोले। खेत जो ना मेड़ काट काट के बनाए लियो, मगर कुछ ना बोले, बंटवारा ना भा। नहीं, हमें ना कहती कि बंटवारा हुए। जानी तो तार ससुररिया राजा महाराजा हियाँ मेहरारू तार टरक भर चीज लेके आए रे, बड़के बने, तोहरे मेहरारू लेके, हमार नहीं लेके आए रही। भैया, तुमसे ना जीत पाइब हम। तुमसे ना जीत। यहाँ बुलाई नहीं, इनसे पूछो, कौनो चीज खातिर बुलाई नहीं, समझौता करे हैं कि काव करी हैं, दुनियादारी ये जाने। चीजिया केकरे पास है सब? यही पास है भैया, नहीं। हमारे पास है, तोहरे पास है हो? हाँ? तोहरे पास है। ए भगवान। हाँ, सब देखो, ये हम बनावटी हंसिया देखो भाई, ये ऐसे चाहे जवन बात कहिबो, कह के बस टार दे, बस हमें बेईमान बना दे। हम ये जानत हो का कहते हैं? कहते वो तो हमार भैया कुल हमरे मेहरुआ के चिजिया बटोर धली, हम कमाए जौन पैसवा बटोर धली। अब्बे बेलई बुलाए के, अब्बे बेइज्जत कर दिए तुम्हें, वो जानत है के धरे है। लायकदार पेलई है और तुहू लायकदार हो। जा हुआँ पेलई बुलौती हो ना, पेलई जराई। जराई बात ना है। नहीं, प्रधान बन गए तो कोनो प्रधान होते हुए हमें उजाड़ दे पेलई। प्रधान के हमन बात ना है। तब का कहा तो पेलई प्रधान का बुला ले, भी नहीं बुला ले, वो नहीं बुला ले। हमें एक बात बताओ, इतना चीज गहना मेहरारू खरीदे, अच्छा। परदेस कमा कमाए पैसा हम दिहन, हाँ। हम आयन। अच्छा। आय? हाँ, हाँ। अब ये दुनिया की बुराई तू हमारा और करत कामा? निक लागत है। मने चारों तरफ में का कहते बदनाम करे हो। बदनाम। तो तुमका हम बताइ दी भैया। हाँ, बताओ। जब तक तू अपने मेहरारू के कहम चलबो, तब तक चलबो, मेहरारू कहम चलबो, इहे कह के तू जीत लियत हो। अरे मेहरारू का तब का चाहत हो तो तू ना समझौता, का चाहत हो कि ना? कवन समझौता? कवन समझौता? ये बताओ। हम उहे वाली खिस्सा है भैया। हाँ। हम अब कही दे तो यहाँ के यहाँ कहत हैं, ये चाहत हैं कि हम रही परदेस, और ये रहे घरे। अच्छा। अब इन्हें कमाए कमाए हम दी, अब यहाँ मौज मस्ती करे, अब जानत ना हो। ये कमाए कमाए उहे वाली खिस्सा है कि मेहरारू रहा हियाँ गाँव में। हाँ, हम रही परदेस में, अब ये उठावे मजा पूरा घर के। घर ये चाहत है। यहाँ कमाए के दिहे तब हम मजा करबे, बेईमान अब आओ रईस का तोहरे नहीं, तोहरे कमाई के हमें कौनो भरोसा नहीं भैया। हाँ। तू देख तो उनका दियो, मेम साहब का जेका लेके आए, हाथ भरे घुघुटवा काढ़ के चलती तोहार मेहरारू। अरे चलबे करी है, कमा के चलबे बेईमान के इतना दिन होइगा, हमरे मेहरारू का एक धोती लाए की खरीद के छोट भाई होए, एक भौजाई माता के सामान लेकिन नहीं देती। अब का वो अब्बे कह दे कि हमारे लायक गोंडा बलरामपुर से कौनो चीज, बहराइच बस्ती से नहीं लायक, फैजाबाद, अम्बेडकर नगर, लखनऊ, कानपुर से कौनो चीज खरीदे तो यहाँ अब्बे बर्बाद हो जाए, बिका जाए अपने मेहरारू। हाँ, तो बिकाई जा। बिकाई। काहे ना बिकाई? हम कमाई तो खून पसीना एक करी तो बिकाई जा, बिकाई काहे ना बिकाब? अब ये रोज हिस्सा मांगा था, क्या तू ऐसे हमें बदनाम करबो तो काहे ना बिकाब? कवन हिस्सा रखा था? काहे ना हिस्सा हमार है? ले लो अपन मेहरारू और जाओ, निकल जाओ। चाहत रहन कि बंटवारा ना हुए, मगर तोहरे जस नकम्मा, मनिया हमें बड़वार भाई से बात करते नकम्मा। अब वैसे कहा ही पड़ा था, वैसे तू तरीके से बोलो भैया। वैसे कामे करे हैं भैया, हमें बदनाम करे हैं इधर उधर। यह है बुलुर बुलुर, यह है बुलबुलाए शुरू किहे, बुलुर बुलुर। बस और कुछ नाहीं जीते हैं, बस जेकर सामने होई, हमें तो मारे, हमें बर्बाद किहे, लूट लेन हमार धन। ये कहता खैंची भर चीज इनके मेहरारू लाए रही। के जानी कहाँ से लेके आए रहा, मेहरारू लाए रही। समझाई दियो। समझाई दियो। समझाई दियो, गाँव भर काली मजा लिए तो। हट बेईमान के रे, रौना के। बुलाए ना हमें, हमें पंचायत, तू भैया अपने घरे जाओ, सत्यार में एक कहा ना मानो, ऐसे रोए रोए, एकरे अँखिया में मगरमच्छ के आंसू है, मगरमच्छ के। ना जीत पाए। तू का? जाओ, तू वही रानी साहब का लेके और जाओ, बह जाओ, बन जाओ, जाओ, लिहा, उनका लादिया कांधे पर और घूंढ लेके खरखरिया ले लो, बैठा लो अपने मेहरारू का, जाओ, निकल जाओ। तीर्थ यात्रा करो। बेईमान के रे नहीं कहीं। कलिकान होइगा, कलिकान। तब से वही चलते हमें सब ही मैया। तो तू मेहरारू का परदेस लेके चला जाओ ना, हियाँ। अब का करब, लेके जाबे करब। परदेस में लेके चला जाओ। ले जाब ना रही बाज ना बाजी बांसुरी। हाँ, बात ले जाओ। चलो। चलो। चलो, भागा घरे।